हाय मोरे राम, मोरे राम, ए भोले बाबा जोगिया हो राम। आया है सो जाएगा। हरे राजा रंक फकीर। कोई सिंहासन चढ़ चला, वाह भैया। कोई जकड़ा जात जंजीर। इधर मान्यवर राम केवल निषाद, वाह भैया। इनकी तरफ से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। वाह। धीरे से मारा तो कुछ भी न बोली, पर रुष्ट होती चली जा रही है। अरे कस करके मारा तो हंस करके बोली, ओहो! और मारो राजा मजा आ रही है। बहुत जने बहुत कुछ समझ गए होंगे। बहुत जने बहुत दूर जाए के लौट आए फिर से। का कहता हूँ? एक समय की बात है। कहा हो? भगवान कन्हैया। कौन भगवान? भगवान नहीं, भगवान। नहीं, भगवान। भगवान कन्हैया। अच्छा। राधिका जी का झलुआ झुलावत रहे। वो तो खाली पेड़े में छोड़ के। और कहाँ परत है? हमरे खिया मेहरो है, वो सरा वाले थुनिया में डाल दिए थी। हाँ। भैया हमार झूला करें, झूला करें, जैसे रोइहैं, हाँ। तुरंत गच्चे से पकड़ाए दिए वो। का पकड़ा दियो? निपुलवा, वही मुँहा में। और कहाँ पकड़ावा जात है? नहीं, नहीं, बहुत जने भैया के जब बड़ा होइ जात है ना, हाँ। तो हाथे में पकड़ाए थे, पकड़ लिए थी। हाँ। लेकिन जब छोट भइ रहा थी ना, हाँ। तो पकड़ावे परत, ले भैया, ले, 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 ले। अच्छा। और जैसे किंचा ओठे को उनके लगाई न, हाँ। बस चुप, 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 चुप कह के ऐंचा ही लागा थी। बस करो अब लेकिन। कहीं हैया काटा, दांत काट लिए थे। लेकिन भगवान कन्हैया राधिका जी का झलुआ वसारम डाइ के नाय झुलावत रहे। हाँ, हाँ। पेड़े में डाइ के झुलावत रहे। और धीरे धीरे पेंग मारत रहे। वाह भैया। और राधिका जी मारे गुस्सा के भुरकुस भय रहे एकदम। लाल पियर भय रहे एकदम। वो कहत यहाँ कि अगर झलुए झुलावे लावा हो, हाँ, तो तनी तेज से मारा। और राधा जी की बात भगवान कन्हैया जान गए। हाय, हाय, हाय। और जब पेंग मारे दोनों साइड पटरा खड़ा होइगा। हाँ, लपा लप। तो राधिका जी कहिन, "मोहन, थोड़ा और तेज से मारो, बड़ी मजा आवत बा।" तू तो मारे बौराने हुआ पुलिया के पतिया में जरिया में छुआ दे ले जाए। तो वही समय की बात बा। लेकिन आगे बारहमासा के नंबर बा, कहना है। हेलो, ये मान्यवर हौसला प्रसाद यादव, सराय नामू की माटी से 51 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। कैसे? लेकिन बारहमासा कहना बा। हाय, लागल मसवा आषाढ़ आई बरखा बहार, पड़े लागी अब फुहार घरवा नाही सजना। पड़े लागी अब फुहार घरवा नाही सजना। पड़े लागी अब फुहार घरवा नाही सजना। पड़े लागी अब फुहार, पड़े लागी अब, पड़े लागी अब फुहार घरवा नाही सजना। पड़े लागी अब फुहार घरवा नाही सजना। पड़े लागी अब फुहार घरवा नाही सजना। इधर आषाढ़ के बाद महीना सावन के आइगा। वाह। तो सावन के महीना में का होत बा? कैसे? सावन कजरी के गीत हमका नाही लागे नीक, लौटे नाही हमरो मीत के झुलावे झुलना। लौटे नाही हमरो मीत के झुलावे झुलना, लौटे नाही हमरो मीत के झुलावे, के झुलावे झुलना, के झुलावे झुलना, लौटे नाही हमरो मीत के झुलावे झुलना। लौटे नाही हमरो मीत के झुलावे झुलना। सावन के बाद महीना भादो के आइगा। अच्छा, और फिर? जब भादो में पानी बरसे लागत तब का होत बा? कहत यहाँ हे हैया काटे। हाँ। खटिया लइके बहिरे के भागो। हाँ। नहीं, चिर्री से पानी गिरता है, अगर दवाल कहूँ गिर के गल के ना, हाँ। वही नीचे दबाए के मर जाबो और भाग रहबो सवाने का, हाँ। तो भीजबो, लेकिन कम से कम मरे से बचत रहबो। जब इनके खिया भैया पानी बरसत है, हाँ, हाँ। ते सबही खटिया ले ले बहिरे के भागत है। सब नाय, केवल दुई जने। के के? दुई परानी। और गदहरवे? ए, गदहरक जिम्मेदारी नहीं ना, खेती बची रही, बहुत गल्ला पैदा हुई। खेती संभाले में बहुत तेज है। अरे बहुत भैया। लेकिन कहना बा। कैसे? भादव घेरे घाटा कारी, चारिउ ओरिया अंधियारी, सूझे नाही घर दुआरी, हे ननद के बीराना। सूझे नाही घर दुआरी, हे ननद के बीराना। सूझे नाही घर दुआरी, हे ननद के, हे ननद के बीराना। क्या बात है? ओ ननद के बीराना। सूझे नाही घर दुआरी, हे ननद के बीराना। सूझे नाही घर दुआरी, हे ननद के बीराना। भादो के बाद महीना कुआर के आइगा। वाह भैया। कुआर के महीना में कहना बा। कैसे? आयल मसवा कुआर पाके धनवा हमार, घरवा नाही हमरा यार के कटावे धनवा। घरवा नाही हमरा यार के कटावे धनवा। घरवा नाही हमरा यार के कटावे धनवा। ए के कटावे धनवा, के कटावे धनवा। घरवा नाही हमरा यार के कटावे धनवा। घरवा नाही हमरा यार के कटावे धनवा। अब कुआर के बाद महीना कातिक के आइगा। अच्छा। कातिक के महीना में कहना बा। कैसे? कातिक आइ गई बोआई, केसे खेतवा जोताई, सुनी हमरो हरवाही के बोआवे बियाना। सुनी हमरो हरवाही के बोआवे बियाना। सुनी हमरो हरवाही के बोआवे, ओ के बोआवे बियाना, के बोआवे बियाना। सुनी हमरो हरवाही के बोआवे बियाना। सुनी हमरो हरवाही के बोआवे बियाना। इधर हमारे दादाजी श्री साहब बकस यादव, क्षेत्र पंचायत सदस्य, अच्छा, अच्छा। ग्राम भागीपुर पूरे शिवदीन के पुरवा, हाँ, हाँ। इनायत नगर की धरती से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। बीडीसी हैं। बीडीसी नहीं, बीडीसी। अच्छा, अच्छा। बीडीसी। अच्छा, बीडीसी। तू ना कह पउबो। हाँ, राजी। कातिक के बाद महीना अगहन के आइगा। कैसे? कहना है। कैसे? चढ़िगा मास अगहनवा, ननदी जइहैं अब गावनवा, सूना लागै मोर भावनवा, डर लागै अंगना। सूना लागै मोर भावनवा, डर लागै अंगना। सूना लागै मोर भावनवा, डर लागै, ए डर लागै अंगना हो, डर लागै अंगना। सूना लागै मोर भावनवा, डर लागै अंगना। सूना लागै मोर भावनवा, डर लागै अंगना। अगहन के बाद महीना पूस के आइगा। अच्छा। और पूस मा जब ठंडी होए लागत तब का कहना बा? कैसे? पूस जाड़ा हमें सतावे, सूनी सेजिया नाही भावे, रतिया नींदा नाही आवे, के ओढ़ावे ओढ़ना। रतिया नींद नाही आवे, के ओढ़ावे ओढ़ना। रतिया नींद नाही आवे, के ओढ़ावे, ए के ओढ़ावे ओढ़ना, के ओढ़ावे ओढ़ना। रतिया नींद नाही आवे, के ओढ़ावे ओढ़ना। रतिया नींद नाही आवे, के ओढ़ावे ओढ़ना। इधर हमारे दादाजी श्री साहब बकस यादव, भागीपुर इनायत नगर की धरती से 100 रुपए का सम्मान, हाँ, हाँ। पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। अरे हमहू कुछ वही, हमहू घोराए के बाद है, दादा कहा था हो। तुहूँ तो वही जानता है। अरे हमहू तो और कुछ लागी ना लागी। अरे जौन लागत जनते हो ना। बताए दिया करो कबो कबो, सबही जान जाए भाई। लेकिन कहना बा, महीना माघ के आइगा। अच्छा, अच्छा। और यह समय वर्तमान माघ चलतो बा। अरे एकदम छोके बा। ठंडी अपने असली औकात पे आइ गई बा। हाँ, चमर सीमा पर। हाँ, चरम सीमा पे, चमर ना है। हैं? चमर सीमा नहीं, चरम सीमा। अच्छा, नहीं, चमर सीमा। अच्छा, अच्छा। सही सही बोलो। अच्छा, कहना बा। कैसे? माघ शीतल लागै रतिया, धक धक धड़कै हमरी छतिया, दूभर होइ गए दिन और रतिया, हे ननद के बीराना। दूभर होइ गए दिन और रतिया, हे ननद के बीराना। दूभर होइ गए दिन और रतिया, हे ननद के बीराना। हे ननद के बीराना, ओ ननद के बीराना। दूभर होइ गए दिन और रतिया, हे ननद के बीराना। दूभर होइ गए दिन और रतिया, हे ननद के बीराना। हेलो, इधर चिंटू मिंटू के मामा प्रसाद के पुरवा की माटी से 51 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। अब इधर माघ के बाद महीना फागुन के आइगा। अच्छा, अच्छा। और सबसे बढ़िया महीना फागुन के होत है। सही है। न बहुत ठंडी, न बहुत ज्यादा गर्मी। और फागुन के महीना में दुइ रिश्तेदारी ना जाए के चाहिए। हाँ, हाँ। उ जानत कौन कौन आए? जानी थे। कौन कौन? ननियौरे मौसियाने कभो जाए वाए ना। और कहूँ चिर्री गिरे के डर रहत है। अब भाई मौसियाने जाओ, कोई पितियाउत मौसी निकर परा मान लियो। हाँ। और निकार के दुई गुम्मा हचक दिए तोरे मुँहे पर ना। हाँ। तुरंत आधा मर जाबो। आधा कैसे मनई मरत है? बहुत जने कोमा में नहीं जाते भैया। अच्छा, तो उनका जान लियो आधा। वो आधा मरना, मरई में रहा, न जिंदे में रहा थी। फागुन के महीना में खतरा ससुरारी और सढ़ुआने में रहत है। अगर दोबारा आप कहो नाव लिहो, हाँ, तो जान लियो हम का बता दी, मार के मरी जाब। अपने? हाँ भाई, गुस्सा के मारे हो। हम जानते बहुत गुस्सैल मनई हो। संसार में दुए रिश्ता चलता है, वो कहता है ना जाओ, छोड़ाए देवैया है। कौन कौन? देवता में हनुमान, रिश्ता में सढ़वान, वो मना करता है। नहीं, जोगई तो खूब है जवान। जाओ, जवान। और आजकल बिना साढ़ू के आए का ना हुआ? केहू मंत्री पूजा नहीं करते। अच्छा। कहती जीजा का आवे दियो। हाँ। अबे तो एको दाएं के नहीं दिया, जीजा चार पांच दाएं कह चुका है। हाँ, गवन ब्याह। हाँ, शादी ब्याह। और बिना सढ़ुआइनी के आए केहू ना का करत? दुरदुरिया नहीं चबो होते केहू। वाह भैया। बच्ची का आवे दियो। ये मान्यवर दाताराम सराय नामू की माटी से 100 रुपए सम्मान, भैया को हार्दिक नमस्कार बा। इधर छोटा सा मुन्ना मेधांश यादव, इनकी तरफ से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। जानता मने काहे सढ़ोनी? हाँ, होता, होता। होता है। जानता काहे सढ़ोनी का आसा निहारा जात है? काहे? काहे से को नहीं, बच्ची खिस्सा उत्सव नहीं जानत यहाँ है। हाँ, सही कहा। दुरदुरिया में ना जानता हो ना, खिस्सा वाली के एकदम जानता हो कि उनका बुलाओ बहुत उनके जरूरी रहत है। स्पेशल नौता रहत कि उनका कह दियो, नहीं तो किस्सा के कहे आए भैया। कहे, हाँ, स्पेशल वो है, उतर ही रहा। नहीं, नहीं, जे तोरी खान रहे, वह साढ़ू सढ़ुआइनी का आसा लगबो करे। अरे, दौड़ दौड़ अपना जाता है, लगावत हम। और का, जे जाता है, जे बोलता है, ओका सब ही जानता है। अच्छा, अच्छा। लेकिन कहना बा, कैसे? फागुन फागुनी बयार उड़े रंग यौ गुलाल, तोरी चुनरी हमार के लगावे रंगना। तोरी चुनरी हमार के लगावे रंगना, तोरी चुनरी हमार के लगावे रंगना। ए के लगावे रंगना, के लगावे रंगना, गोरी चुनरी हमार के लगावे रंगना, गोरी चुनरी हमार के लगावे रंगना। फागुन के बाद महीना चैत के आइगा। अच्छा। चैत के महीना में कहना बा, कैसे? चैत आम गए बौराई, सरसों लहर लहर लहराई, पपिया जियरा अगिन लगाई, जुल्मी होइगा जीवना। पपिया जियरा अगिन लगाई, जुल्मी होइगा जियाना। पपिया जियरा अगिन लगाई, जुल्मी होइगा जिया। ए जुल्मी होइगा जियाना हो, जुल्मी होइगा जियाना। पपिया जियरा अगिन लगाई, जुल्मी होइगा जियाना। पपिया जियरा अगिन लगाई, जुल्मी होइगा जियाना। जब से लागल बइसाख जियरा होई गवा उदास, ताना मारे हमरी सास सूना लागे पलना। ताना मारे हमरी सास सूना लागे पालना। ताना मारे हमरी सास सूना लागे पालना। ए सूना लागे पालना हो, सूना लागे पालना। ताना मारे हमरी सास सूना लागे पालना। ताना मारे हमरी सास सूना लागे पालना। तापै जेठ कै महीनवा तर तर चुआत है पसीनवा, रहिया ताकै मोर नयनवा नाही आए सजना। रहिया ताकै मोर नयनवा नाही आए सजना। रहिया ताकै मोर नयनवा नाही आए। ए नाही आए सजना हो, नाही आए सजना। रहिया ताकै मोर नयनवा नाही आए सजना। रहिया ताकै मोर नयनवा नाही आए सजना। जब से पिया गए परदेस, नाही चिट्ठी ना संदेश, भारी है हमें कलेस, झुरझुर बहै नयना। भारी हमें है कलेस, झुरझुर बहै नयना। भारी हमें है कलेस, झुरझुर बहै नयना। ए झुरझुर बहै नयना हो, झुरझुर बहै नयना। भारी हमें है कलेस, झुरझुर बहै नयना। भारी हमें है कलेस, झुरझुर बहै नयना। हरदम याद पिया कै आवे, 12 मासा हमें न भावे, देवरा रोजे घात लगावे, जल्दी आवा सजना। देवरा रोजे घात लगावे, जल्दी आवा सजना। देवरा रोजे घात लगावे, जल्दी आवा सजना। ए जल्दी आवा। आवा सजना हो, जल्दी आवा सजना, देवरा रोजै घात लगावे, जल्दी आवा सजना, देवरा रोजै घात लगावे, जल्दी आवा सजना।